हम अपने नैहर वालन के भुलाई गए है। गनवा ई सही में गावा बाटे, एकदम हमरे ऊपर सूट करत है। सासू अम्मा त हमार जैसे लगबे नहीं करत कि वो हमार सासू अम्मा हुए, ऐसे लागल हमार सगे महतारी हुए, हम उनके बिटिया हुए। इतना हमें मानत ही, इतना हमें प्यार दुलार करत ही ना कि हमें बहुत अच्छा लागत है। लगबे नहीं करत है कि हम अपने ससुरार में हई। और ससुर जी भी हमार एकदम से हमरे बाप के जैसे हईन, हरदम बिटिया बिटिया करत रहत हिन, बिटिया बिटिया कहत उनके मुँह नहीं थकात है। हाँ, पतोह नहीं, बिटिया बिटिया कहालिन हमें। बड़ा नीक परिवार हमें मिला है। ई कुल हमरे दीदी के वजह से है, दीदी के वजह से। हमार बड़की दीदी इतने बढ़िया घर में रिश्ता लगाए दीस ना कि हम बहुत खुश हई, बहुत खुश हई। अब इतने अच्छे घर में हमार बियाह शादी हमार बड़की दीदी कराए दी, अब आज हार मांगे आए रही, नाई देतन त कितना उन्हें बुरा लागत। आज जौन इतना राज करीत है, इतने अच्छे से घर में सुख से हई, ई कुल अपने दीदी के वजह से हई। अब मना कइ देतन ना हार के लिए, तो उन्हें कितना बुरा लागत। अच्छा भे जेठानी जी हमार कह दिन कि दई दियो, तो दई दिहन। सासू अम्मा के बताई दिया बब्बा थोड़ी देर में कि सासू अम्मा हो, दीदी हमार आ रही हार मांगे और दई दिहन हम। हाँ, बताई दिया बन है। हाँ बहिनी, हमार मोटका दीदी हार मांगे आ रही, जेठान हमार मना कह दी कि सासू अम्मा के पूछे उछे जरूरत नाई बाटे, दई दियो, का मना थोड़ी ना करी है तोरे दीदी का कि ना दियो, तो हम दई दिहन। लेकिन हमार ऐसे मन कहत बाटे कि दई तो दिहे है, लेकिन एक बार सासू अम्मा का बताई दी। एक काम करी थे, खाना ना बनाई के परस के लेके जाबे, तो सासू अम्मा के कह दियो कि दीदी हमार हार मांगे आ रही, एक ठो हार दिए है, बताओ जरूरी बाटे, हमें ऐसे लागत है। चली जल्दी जल्दी बनाई ले, तब ओकरे बाद में ले जाई सासू अम्मा का खाना परस के, फिर बताई दिए उन्हें बात, हाँ, कि दीदी कलिया हार मांग के लेके गई हैं। अब ताजे ताजे पालक का ना पालक पनीर बना दी थे, मस्त एकदम तड़कता फड़कता टेस्टी। जानो सासू अम्मा और सब घर में खाए, खुश हो जाए। और ऐसे भी हमें बहुत बढ़िया आवत है पालक पनीर बनावे। छोटका, या छोटका दुलहिन। अरे, ई तो सासू अम्मा आवाज देत हैं, भुखाई गइन का? अरे बाप रे बाप, खानो नहीं बना बाटे, सासू अम्मा भुखाई गई लागत है। कहा है छोटका, अपने मन के मनुआ होई गा बाटू का? हैं? अपने मन के मनुआ होई गा है यू? अरे बाप रे बाप, ये इतने गुस्से में पहली बार सासू अम्मा का देखन है। हाँ, इतना गुस्सा है लेकिन काहे? ई बताओ, चार दिन तुहा आए नाई भए, मलकिन बने चाहत बाटू हमरे घर के तू, हैं? बोला, मलकिन बने चाहत हियो? का भे सासू अम्मा, हम ऐसन का कह दिहन जैसे आपका लागत बा कि हम मलकिन बने चाहित है, हैं? का कह दिहन ऐसन? का कह दियो? तुहे नहीं मालूम बाटे? जान का अनजान बनत बाटू का? हैं? तोहार हिम्मत कैसे भा हमार घर के जेवर पात दिया अपने दीदी का? बताओ, बिना हमसे पूछे पछुआरे तू कैसे दिहू? बताओ, कैसे दिहू हार तू? हाँ, बताओ छोटका, बताओ, बताओ सासू अम्मा के। कुल के दाई तो समझदारी देखावत हू, एकर दाई तोहार समझदारिया कहाँ चला गए? हैं? ई नहीं तोहार दीदी तोहार माई सिखाए रही कि घर के सामान केहू से देवे लेवे से पहले अपने बड़े बड़को के पूछ लियो। खूटे सासू अम्मा बैठी हैं, आ तू मलकाना देखावत बाटू। अपने मन के कैसे अपने दीदी का हार दे दियो, बताओ, जवाब दियो सासू अम्मा का। हाँ? अरे जेठानी जी, ई कैसन बात करत बाटू? अपने तो मना किहू है कि सासू अम्मा से कोनो जरूरी नहीं बाटे पूछे का। तू अपने दीदी के दियत हू, दूसरे केहू के थोड़ी ना दियत हू। सासू अम्मा नहीं मना करी है, अगर पूछे जाबू तो सासू अम्मा गुस्साए जी हैं, गुस्साए। तो इतना तोहार हक बाटे करे के तू करो, यहाँ नाते हम दिया ना तोहरे कहे पे जेठानी जी। बड़की, ई का सुनत हई हम, हैं? कि तै मना किए है? हे सासू अम्मा, ई छोटकी हमें फंसावत ही फंसावत, सोचत ही सासू अम्मा हमरे ऊपर भड़की ही, तो जेठानी के ऊपर के भी भड़काए। एकर चाल हुए चाल, ये हमें फंसावत ही। हम अन्हे थोड़ी ना मना किए हैं कि सासू अम्मा से ना पूछो, ये हमसे पूछबे नहीं कि हमें कोनो बातें नहीं मालूम। हाय जेठानी जी, कैसन झूठ बोलत हू हाड़े हाड़, हैं? तू ही तो मना किए रही हो कि ना पूछा जा सासू अम्मा से, दे दो अपने दीदी का हरवा, हैं? हम तो पूछे ही जाता है ना। ए छोटका, हमरे ऊपर झूठा लांछन लगइबू ना, तो हमसे बुरा केहू ही नहीं, बता दी थे। एक हाथ का घुघुट काढ़े ही, आ जबान देख लो कैसन थड़ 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 कैसी चलत बाटे। हम कब बोल दिहन तुहे कि सासू अम्मा से ना पूछा? जोरी ऊपर से सीना जोरी करत बाटू। आज तक कब्बो हम 1 रुपया यहाँ वहाँ नहीं किए है बिना सासू अम्मा का पूछे। आ तुहे चारों दिन नहीं भय आए, तो घर का सर सामान उठा उठा अपने बहिन के दियत बाटू। ऐसा ना जानत में हमरे सबके पता नहीं का का उठाई के दे दिए हो अब। अरे जेठानी जी, ई कुल का बोलत हो? जौन सुनत ही छोटका, पता नहीं का जानी का का अबहिन तक दिए होबू जब से आए हो अपने दीदी का। नून, तेल, हिरची, मिर्ची, कुछ दिहे बा सबके चोरी से, कल के कुछ और दे दी ना तो फिर पछताए दिन ना वराई। इहाँ नाते कहती एक्शन ले लियो बहिने, आज के आजे एक्शन ले लियो सासू अम्मा इनके खिलाफ। सही कहत है बड़की, ते सही कहत बाटे। नून तेल मिर्चा खिच्ची मिर्ची दियत रहिन तबो ते हमें चेताए रहे कि सासू अम्मा हो, देख लियो अपने छोटकी पतोहिया के, लेकिन हम सोचन कि चलो जाए दियो, इनके बहिन गरीब बा, रान पड़ोसी हुए, तनी भर घटा बढ़े मांगे चले आवत ही, दई देथिन तो कौनो बात नहीं। लेकिन ई नाय जानत रहिन कि बिना पूछे पछोरे घर के जेवर पात भी हमार छोटका दुलहिन दिए लगी हैं। विश्वास करेन तो हमरे साथे विश्वासघात करत बाटी, ये विश्वास के लायक नाई हैं। निकल, निकल हमरे घर से निकल, ऐसन पतुआ हमें नाई चाहिए घर फूकन, जौन औते हमार घर फूक के लपटी आई बाटे। निकल हमरे घर से। अरे सासू अम्मा रुकी जा, रुकी जा सासू अम्मा, हमार विश्वास माना। हम पूछे जात रहे लेकिन जेठानी जी मना किए सासू अम्मा। हमें गलत ना समझो अम्मा। ज्यादा सफाई ना दे छोटकी दुलहिन, दूध के दूध और पानी के पानी होई गा बाटे। तू मलकाना देखावे चाहत बाटू, मलकिन बने चाहती हो घर में। अरे अब हमरे रहत ना कभो नहीं मलकिन बन सकती हो, कभो। घर फूक तमाशा करे आए बाटू हमार, ऐसे हम अपन घर फुकाए ना देबा, ठीक बाटे? आखिरकार बूढ़ा हमरे जाल में फंस गई, फंस। हाँ, अब मजा आई, बूढ़ा लई गई खींचत छोटका के, घर से निकाल दिहे तो अच्छे होइ जाई, फिर हमार राज होइ जाई राज। हाँ बहिनी, जब से ई छोटकी पतोहे के बूढ़ा उतारे ही, तब से माला जपत ही माला, हमार छोटकी पतोहिया, हमार छोटकी पतोहिया किए हैं, हमार छोटकी पतोहिया ऐसे बा, हमार छोटकी पतोहिया वैसे बा, हमार बुढ़ापा के सहारा बनी, हई बनी। सुनत सुनत हमार कान पकी गया रहा, कान। बूढ़ा के जाल में फंसाएन और छोटको के जाल में फंसाएन। अब मजा आवत बाटे, हुअत बा तमाशा तो। बूढ़ा जतने विश्वास किए रही ना, आजकल टूट गए टूट। आखिरकार हम छोटका के ना बूढ़ा के नजर से गिराई के ही छोड़न, गिराई के ही। अब देखी थे बूढ़ा कैसे माला जपिहैं छोटका के नाम का। अरे हमार सासू अम्मा, ऐसे हमें घर से ना निकालो, हमें घर से ना निकालो, हमार विश्वास मानो सासू अम्मा। हम पूछे आवत रहे, लेकिन जेठानी जी के कहे पे हम नहीं पूछे न तुसे, हमसे गलती होइ गई सासू अम्मा, हमें माफ कर दे, लेकिन हमें घर से ना निकालो अम्मा, ना निकालो। नहीं, तू हमार विश्वास तोरे बाटू, तू हमरे साथे विश्वासघात किए हो, विश्वासघात। अब वो विश्वास ना रहिगा बाटा, खतम होइगा बाटा, खतम। आज के तू अभी हार दिहे बाटू, कल के हमार धन दौलत प्रॉपर्टी कुल ओकर अपने दीदी के दे देबू, तब हम का करबै? बिल्कुल भी नहीं हम विश्वास करब तोहरे ऊपर। तुम्हें अपने घर में और अपने बेटवा के जिंदगी से निकाल के फेंकी था, निकाल के। हमें नहीं चाहिए ऐसन पतुआ, नहीं चाहिए ऐसन पतुआ। कभो तो कौनो चीज आँखी देखी नहीं, देख लिहू तो बौराई गयू, बौराए ना, दलिद्दर घर के रहियो, आई गयू यहाँ कुल देख दिहू चकाचौंध तो बौराई गयू, उठा उठा अपने दीदी के देबू हमरे चोरी चोरी हमरे घर के जेवर पात। गलती होइ गई सासू अम्मा, गलती होइ गई, जौन तुमसे बिना पूछे हम दे दियन। लेकिन हम ऐसन कबो नहीं कह सकतन कि पूरा घर के जेवर पात हम बिना तुहे पूछे केहू के दे दिए। ऐसन नहीं होई गलती सासू अम्मा, हमें माफ कर दिया। चल छोड़ हमार पर। अरे ये कुल का हुअत बाटे यहाँ पे? अरे हमारी अम्मा रे दादा। बाप रे बाप। अरे हमारे माई रे। अरे मलकिन, ए माई, ई का करत बाटे? ऐसे ना कर अम्मा मलकिन के साथे। चुप रह बेटवा, आ दूर खड़ा रहा, दूर। ज्यादा बोले के कोनो जरूरत नहीं बाटे, जौन करत है ना, बहुत सही करत है। आ कोनो मलकिन उलकिन नहीं होता है, ये मलकिन बने लायक नहीं है। दलिद्दरे घर के बिटिया ले आए पतोह बनाई के, तो अपने मन के मनुआ करिहैं, हमसे बिना पूछे घर के जेवर पात दिहैं दूसरे दूसरे का। अच्छा, बहिनिया जौन हमें हरवा दे दीस, वो ओकरे लिए बवाल हुअत बाटे। अरे बाप रे बाप, हमरे वजह से हमरे बहिन के जिंदगी में भूकंप आई गे दादा। हाँ दियर बबुआ, सासू अम्मा एकदम सही कहा थी, ये तोहरे लायक ना ही, तोहरे लायक। हाँ। अरे दखिनहा, ई कुल का बोलत बाटियो, हाँ? दीदी, अरे हमार दीदी। ना रो बहिनी, ना रो, गलती हमार बाटे, हमार, जौन हम चली आएन मांगे, हमें नाई आवक रहा हार वार गहना मांगे, हमसे गलती होई गा बहिनिया, हार के वजह से तोहरे जिंदगी में जौन भूचंप आए बाटे, ई भूचंप हम हटाई के रहब। ए दीदी, ए सासू अम्मा के बताओ ना कि हम जात रहन पूछे सासू अम्मा के कि हार दिए कि ना दी तुहे। हे जेठानी जी, मना किए रही कि नाई मना किए रही? दीदी बताओ ना, तोरे सामने ही बोलत रही ना जेठानी जी कि ना बोलो, सासू अम्मा से कोनो जरूरी नाई बा पूछे के। बोलो ना दीदी। हाँ, हाँ, बहिनिया, दखिनहा तो मना की है कि सासू अम्मा से ना पूछो, नहीं तो उन्हें बुरा लाग जाई। यहाँ नाते तो तू रुक गई है, नहीं तो जात तो रही तू पूछे। सुनी ना सासू अम्मा, सुनी दीदी का कहती। अरे हम जात रहन पूछे आपसे, लेकिन जेठानी जी ही मना की है। झूठ बोलती, अब बात दे देती कि हमसे केउ नहीं कुछ कहिस, हम नहीं बोलन है। जेठानी जी झूठ बोलती अम्मा। सासू अम्मा, ई छोटकी के बात ना आयो, ई दोनों बहिन मिली है, मिली। हाँ, मिली। हई, अब्बे ज्यादा गुस्सा दिलइबू ना तो डंडा से मार मार के खदेर खदेर के भगाइब, ना तो बोरिया अपन उठाओ बिस्तर और यहाँ से निकल जाओ, निकल जाओ, लौट के हमरे घरे आयो ना। ऐसन पतुआ हमें नाहीं चाही घर फूकन, जौन हमार घर फूके आवे तमाशा देखाए। ठीक बाटे, चली जाए यहाँ से। अरे काकी, ई का कहत बाटियो? हाँ, शादी बियाह कई के लइके आए हो हमरे बहिन का, ऐसे कैसे घर से निकाल सकत हो? ए मोटका भैंसिया, तू तो कुछ बोला ना, ई हमरे घर के मामला हो, हमरे घर के। अपने बहिन के फुसलाए पड़लाए के हमरे घर के कुल जेवर पात फुसलावत रही हो तू, हाँ, निकालत रही हो। तोहर औकात बाटे हार पहिने के, जौन आए रही हो अपने बहिन से मांग के लइके गई हो, हाँ? नाते अपने बहिनिया के बियाह हमरे घर में करवाई है कि घर के जेवर पात और सर सामान कुल ऐसे धीरे धीरे फुसलाए फुसलाए मांग लिया बे, हैं? अपना तो आटत नहीं बाटे, हमरे घर में डाका डरवावत है तू अपने बहिन के जरिए। अरे काकी, ई कुल का बोलत बाटू? अरे हमरे सब जमहा है, जैसे भी है ना, बहुत खुश है, नाहीं चाही हमरे सबके धन दौलत जायदाद। अरे हमार उ गलती होई गा, जौन हम मांगे चली आइन मांगे, हमें नाहीं मांगे आए के रहा। जैसन कुछ सोचत हू काकी ना, ऐसन कौनो बात नाहीं बाटे। ना हमरे बहिन के दिल में मन में ऐसे बा कि हम सारा जेवर पात या पैसा कौड़ी चोरी चुप्पे अपने दीदी के दी, या फिर ना हमरे मन में बाटे कि हम अपने बहिन के फुसलाए पड़लाए लेई। ऐसे ना करो काकी, हमरे बहिन के घर से ना निकालो। ऐसे अगर नैहरे चली जइहें तो गाँव गढ़ी के मनई और हमरे माई दादा के ऊपर काव बीती, सब काव सोची कि नहीं नहीं, अभी शादी भया है, कैसन चली आए बिना केहू के संघरिया, आए? अकेले ऐसे जाई तो काव सब सोची अम्मा हो, बहुत बेइज्जती होई जाई। बेइज्जती होई जाए चाहे जौन मन तौन होई जाए, अब ओकर कुल से हमसे नाहीं मतलब बाटे। हम नाहीं राखब तोहरे बहिन के तो नाहीं राखब। कह दे ही लागे हमरे घर से निकल जा, निकल, नाहीं तो हम डंडा से मार मार के भगिया दब। हमें ऐसन चूटी ना चट्टी पतोह ना चाही। निकलत हू कि नाहीं हमरे घर से, निकलत हू, हैं? निकलत हू कि नाहीं? हमरे बेटवा जिंदगी से और हमरे घर से निकल जाओ, निकल। आज के बाद हमरे घरे आयु बन न बताए दीत है। नाहीं चाहिए हमें ऐसन पतोह, जौन हमार घर फूके आहिन, हमार घर उजाड़े आहिन। चट्टिन चट्टा हमें नाहीं चाहिए पतोह, जा। ते बहुत बड़ा गलती होई गई, जौन दलिद्दरे घर के बिटिया उठा लाए बिना दान दहेज के। आई के हमार घर फूकत बाटी। अपने दीदी के कुल सर सामान दे के अपने दीदी के अमीर बनई है, अमीर। अपने नैहरे पठई है, अमीर, अपने नैहर बनई है। नाहीं जानत रहन तोहे लोग के मन में इतना कुल चलत बाटे। हाँ, आही राजनीति खेला हमसे। बड़की दुल्हनिया, ये ऐसे जाई नाहीं, लइका आता डंडवा, डंडवा लइका अन्हे मार के खदियारी हम। नहीं, नहीं सासू अम्मा, ओकर कुल के जरूरत नाहीं बाटे, नाहीं बाटे सासू अम्मा। इहे भरोसा करत रहू हमरे ऊपर कि दुल्हन तोरे ऊपर हमें पूरा भरोसा बाटे, बहुत भरोसा करी थे तोरे ऊपर। आज देख लियन कितना भरोसा करत है। चीख चीख चिल्लाए चिल्लाए बोली थे सासू अम्मा, हमार कोनो गलती नाहीं बाटे कि हम तुसे पूछे नाहीं आवत रहन, तुसे पूछे आवत रहन, लेकिन नाहीं मानत बाटू ना, सच्चाई नाहीं जाने चाहतू तो ना जानो, ना जानो, भगवान जानतिन हमार सच्चाई सासू अम्मा। जौन चाहतू सासू अम्मा कि हम यहाँ से चली जाई, तो हम चली जाई, तो हमेशा हमेशा के लिए हम ना आइब, ना आइब सासू अम्मा, ना आइब, नाहीं चाहिए हमें धन दौलत जायदाद, लेकिन हम ई बर्दाश्त नाहीं कर सकतन, नाहीं बर्दाश्त कर सकतन कि हम घर फूक का है, हम नाहीं घर फूक कर नाहीं है सासू अम्मा हो। अरे बहिनिया, कहूँ नाहीं जाए जरूरत बाटे। शादी बियाह कई के आहू, कोनो भाग के नाहीं आहू कि निकाल दिया घर से, तू निकल जाबू। अरे एक ना एक दिन इनके सबके सच्चाई ना सामने आई, सामने। तू ऐसा हिम्मत हार के भागो ना। नाहीं दीदी, हम नाहीं रहब यहाँ पे, नाहीं रहब। जब केहू का हमरे ऊपर भरोसा नाहीं है ना, तो घर में का फायदा रही के? हमें नाहीं रहे के बाटे, हमें नाहीं रहे के बा दीदी, हम जाइत है। अरे हमार बहिनिया रुक जा, रुक जा, हमरे वजह से हमरे बहिन के बसा बसाया घर बर्बाद होई गए। ए मोटका गदहिया, ललचही नहीं आऊं। जौन हरवा हम तहार बहिनिया दिहे बना हमरे चोरी, ओका हरवा लाइके सीध कायदे से दई देव, नाहीं तो पुलिस कंप्लेंट कई के ना जेली पठाई देव जेल में का, समझ लियो। एक ना कंप्लेंट कई दे तोहरे खिलाफ कि हमरे घर में घुस के दिन दहाड़े हमरे घर में चोरी की हुआ चोरी, तो जाए वहीं चक्की पीसी उ चक्की, ठीक बाटे? नाहीं तो सीध कायदे से लाई के हरवा दई दे जौन तहार बहिनिया चोरी से दिहे बा तुहाई। हमार बहिनिया चोरी से नाहीं दीस काकी, तोहरे बड़की पतोहिया के रजामंदी से दीस। तोहर बड़की पतोहिया कुल जानत ही कुल। कौनो जरूरी नाहीं बाटे कंप्लेंट अम्प्लेंट करे के। हम लाई के दे दी थे हार, दे दी थे। जा, लइके आओ। अगर थोड़ा बहुत कुछ 19-20 रही ना, तो भराए ले भराए। औकात बा नहीं पहिने के, चली हार पहिने। अपने तो आटत नहीं बाटे, चोरी कई के पहिनी है। हे भगवान, ई कुल का होई गए? ई कुल का होई गए भगवान? ले जा दया दुलहिन, ले जा दया। हम्मे तनिको भर आभास हुअत कि इतना बड़ा बवाल होई जाई, त हम कभो, कभो न मंगौतन तोहरे बहिन से ई हार। हाँ ना सासू अम्मा, देखो ई हार के जाती हमरे बहिन के घर बसा बसाया बर्बाद होई गए। कितना बड़ा बड़ा लांछन लगाए दी सासू अम्मा कि घर फूके आए, हमार घर बसावे नाई, घर उजाड़े आए। दलिद्दरे घर के बिटिया रहे, कबो कुछ देखे नाहीं रहे तो चौन्हियाई गए देख के। नैहरे और अपने बहिन के घर बनावत, काव काव बोली, हमरे बहिनिया घर से निकाल दी। नाका में हम गएन ओसे माँगे अम्मा, बहुत पछतावा होत बाटे हम्मे। ए दुलहिन, भगवान के ऊपर भरोसा रखो, सब कुछ ठीक होइ जाई, ठीक होइ जाई सब कुछ। ऐसे का ठीक होई, कुछ समझ में नाहीं आवत बाटे। ई कुल ओकर जेठनिया खेला खेलिस जेठनिया। पहिले उ मना कीस हमरे बहिन से, सास के सामने फिर इनकार कइ दीस कि हमसे नाहीं कुछ बोलिहैं, हम कुछ नाहीं कहेन। कैसन सरासर झूठ बोल दीस ई दखिनहिया। दुलहिन, झूठ कबो छुपत नाहीं है, कबो न कबो उपरी आइ जाई, तो अइबे करी सच्चाई सामने। तू टेंशन ना लियो, भगवान के ऊपर भरोसा रखो, तोहरे लोग के साथे कुछ नाहीं, तोहरे लोग सही है ना, तो सही के साथे भगवान रहत हिन, तो टेंशन ना लियो, ले जाओ, ई हार दे के आओ, जाओ। ठीक है सासू अम्मा। कैसन कैसन लोग हैं यहाँ पे, बताओ हाल। ये जौन अपने पतोहे का दिन रात बुराई करत रही, इनका पतोह नाक में दम किए रही, जीना हराम किए रही, आज वही का बात सुन के आई, इतनी अच्छी भली पतोहे के ऊपर इल्जाम लगाए दी, घर से निकाल दी, ये अच्छा नाहीं किही हैं। आज उनके उ बड़की पतोहिया नीक होइ गए, आज ये नीक रहा, उ खराब होइ गए। अरे अम्मा, आज तो गजब होइगा, गजब। हाँ, जौन बूढ़ा हमार दिन रात हमरे छोटकी के माला जपत रही ना, आज उहे बूढ़ा छोटकी के घर से निकाली है, छोटकी के। हाँ, अरे अम्मा, मजा आइगा, मजा। कैसे का होइगा? सुने चाहत है अम्मा, कैसे का होइगा है? अरे ओकर कुल का रचयिता हम होई, हम। अरे जौन ओकर मोटकी बहिनिया ही बा ना, जौन बियाहवा कराए ही, छोटकी के हमरे बहिन हो मोटकी, जौन हमरे पड़ोसिनिया बाटी। हाँ, देखे तो हवे करबू मोट के बाटी। हाँ, वही के बहिन हुए हमार देवरान, उहे बियाहवा कराइस है। हाँ, दलिद्दर हईन, कुछ आटत वाटत तो है नहीं। चाहे जब से बियाह भय रहा अम्मा, कुछ ना कुछ हरदम माँगे आवे, हरदम माँगे आवे। बूढ़ा के तब्बो हम कोशिश किहन बतावे के, तो वह बात टाल दीहिन। हाँ, तो एक दिना का भय ना, दुइ दिन पहिले का, अभी कल्हिया ओकर बड़की बहिनिया कहूँ जाए का रहा, तो अरे हार माँगे हार छोटकी बहिनिया से कि पहिन के जाबे, फिर लाइके लौटाई देबे। अच्छा, लागत बा जौन खेला खेली हमरे बहिन के साथे, उ स्टोरी अपने माई के सुनावत बाटी, कैसे खेला खेलन है, कैसे घर से निकालन है अपने देवरानी के, हैं? तो जैसे हमरे बहिन के फंसाए है ना, वैसे हम तुहू के फंसाइब, घबराओ ना। जैसे के साथ है तैसे ही होई अब तैसे ही। हाँ, हमरे बहिन के जैसे घर से निकाली है भड़काई के, हैं, सासू अम्मा के, वैसे तोहरो हाल होई, घबराओ ना, रुकी रहो। बोला, बोला दखिनहा, कुल रिकॉर्डिंग करीत है। अब इहे रिकॉर्डिंग ना तोहरे बूढ़ा के लगे जाई, बूढ़ा के, कि कैसन तू झूठ बोली है हड़े हाड़ हमरे बहिन के फंसावे के लिए। पता नहीं कौन प्रॉब्लम रहा हमरे बहिन से इनका। होए का बाटे अम्मा, जात रही हमार देवरनिया पूछे बूढ़ा से कि दियई कि ना दियई, अपने बहिनिया से कहत रही कि हम जाइथे सासू अम्मा से पूछब, अगर सासू अम्मा कहिहैं दियवे के त दई देबे दीदी। ओतने में त हम एंट्री मार लिहन कि लावन मौके पे चौका मार देई। हाँ, हम गएन ओही में पलझा वलझाई के हार हार बात घुमाई के बोल दिहन कि सासू अम्मा से पूछे ना जाओ, इतना छोटी छोटी का बात जाबू पूछे, दूसरे के थोड़ी ना दियथिउ, अपने बहिनी के दियथिउ, तो सासू अम्मा मना नाहीं करिहैं, दई दियो अपने बहिन के। तब्बो नाहीं मानत रही, तब बहुत इहर वहर बात घुमाएन है, तब जाए के मानिस है देवरनिया हमार। फिर लाई के हार जब पकड़ावत रही ना अम्मा, त हम फोटो खींच लिहन, वीडियो बनाई लिहन, और उहे लई गएन वीडियो सासू अम्मा के देखाई दिहन कि देखाओ, बिना तोहरे पूछे पछुअरे तहार जौन दुलरी पतोहिया बाटी, जेकरे ऊपर इतना भरोसा करत हिउ, देखा बिना तुसे पूछे पछुअरे तहार पतोहिया तो अपने बड़की दीदी का हार दियत बाटी, हार। बोला, बोला, कुल रिकॉर्ड होत बाटे। अब का पूछे के बा अम्मा? हाँ, जलते आग में घी डाल दिहन और इहर वहर बात बूढ़ा के बोल बाल के मतलब भड़काई दिहन अच्छे से। हाँ, ओकरे बाद जौन मेर गर्मियानी बूढ़ा ना कि घर से निकाली दीही देवरानी का। हाँ रे अम्मा, बड़ा विश्वास करत रही, पुश्तैनी हार वार कुल ओका दई दिए रही। बताओ अम्मा, पुश्तैनी हार तक बूढ़ा ओका दई दिए रही, हमें नाई दिही हैं। कान पाकि गए रहा हमार कान, उ जब से घरे आए रही, हरदम उहे बुढ़िया उही छटकी, छटकी, छटकी किए रही। हाँ, अरे अम्मा, हम ई खेला ना खेलते ना, तो बुढ़िया बिन पुश्तैनिये हार दिए रही। कल के हमरे चोरी घरो दुआरो एक आध बीघा ज्यादा लिख दिए, तब का करतन हम? हाँ, तब का? हाँ अम्मा, बस इतना काफी होइ गए। अब चली थन के बूढ़ा के देखाई था। अब उन्हें एहसास होई कि हम काव किहन अपने छोटकी पतोहे के साथे। तब का रे अम्मा, आखिर तोरे तो बिटिया होई हम। हाँ, तब का? हाँ मलकिन, ई का कइ दिहू तू? हाँ, छोटकी पतोहे का घर से नाहीं निकाले के रहा। कैसन बात करत बाटे बुढ़ऊ? सब कुछ जाने के बावजूद भी हम ओका घर में राखी, जानो धीरे धीरे ऐसे कंगाल कइ दिया हमरे सबके। हाँ, हमार घर बर्बाद करे आ रही, घर बर्बाद करे, हमार घर आबाद करे नाहीं। मीठ मीठ बोल के ई हमरे सबके पलझाए रही, पलझाए। ए अम्मा बप्पा, हमें बिल्कुल भी ऐसे नाहीं लागत है कि मलकिन हमार ई कुल मेर का हईन। जैसे हईं वैसे हईं अम्मा, उ कुल मेर के मलकिन हमार ना ही जैसन ते सोचत है। ऐसन तहार मलकिन नाहीं त काहे बिना पूछे हमसे अपने दीदी का हार दिहिस है, हैं? बोल काहे दिहिस है? ओकरे मन में ऐसन छक्का पंजा ना हुअत त हमसे पूछत, लेकिन नाहीं, ओकरे मन में रहा, धीरे धीरे ऐसे हमार घर खाली कइ देत, खाली, अपने दीदी का अमीर बनाई देत, हमरे सबका भिखारी। गलत किहू बनवारी के अम्मा, छोटकी दुल्हन के साथे गलत किहू, ऐसे नाहीं करे के रहा, घर से नाहीं निकाले के रहा, लेकिन ठीक है, तू गलती किहू तो ई गलती हम सुधारब, हम लइके आई थे छोटकी दुल्हन के घरे लियाई का। खबरदार, खबरदार बुढ़ऊ, जो तो चट्टिनिया के घरे लइके आयो, अगर लइके आवो ना घरे कि तो ऊ रही कि तो हम रहब। इतना साल से मेहनत मजूरी कई के हमार बेटवा अपना कमाए कमाए के यहाँ तक ई मकाम तक पहुँचा है, हैं? गाड़ी घोड़ा और पैसा कौड़ी जेवर पात बना बाटे, कुल ऐसे लुटाई दिया ऊ चट्टिनिया घर में लाई के, हैं? धीरे धीरे अपने नैहरे पठाई दी, धीरे धीरे अपने दीदी के दे दी, तब हम का करब? ओका नाई लावक बा घर में तो नाई लावक बाटे बस। बड़की पतोहिया हमार लाख खराब बाटी, मुँहे के खाली बस जबनिये के तेज बाटी, चाहे जौन जेका बोल दिया थी, मुँह फट्टी बा, मुँह झप्पी बाटी, लेकिन आज तक बिना हमसे पूछे 1 रुपया यहाँ से वहाँ नाई किहे बाटी। और एन्हे महीनों दिन नाई भय आए, मलकाना देखावत बाटी, हमसे बिना पूछे पछुअरे अपने दीदी का आज हार दिए ही, कल के कुछ और दिए, और दिए, ऐसे कंगाल कइ दिए हमें, कंगाल। जेकरे कुछ नाई रहला ना, उ जबनिये से ऐसे मीठ मीठ बोल बोल के फंसावत है मनइन का। तो ई फंसाए वाला काम की से फंसाए वाला मीठ मीठ। हाँ, इधर घर के बिटियन के ऊपर ना भरोसा नाई करे के चाही, भरोसा। चौनियाए जाती, चौनियाए सब कुछ देख के, बौखलाए जाती। सोचती कि कब एका कुल उठाए के अपने नैहरे पठाई देई, तो धीरे धीरे इसे सरकाई दी। यहाँ नाते खबरदार करी थे, लाव के नाई बहू करना है घर में, हम अपने बेटा के दूसर बियाह करब। अच्छा काकी, अपने बेटवा के दूसर बियाह कइ लियो, लेकिन एक बार सच्चाई तो जान लियो कि सच्चाई का बाटे। अब कौन सच्चाई जाने का बाटे? जौन सच्चाई रहा सबके सामने आई गवा। तहार बहिन ना चोट्टी नहीं चोट्टी, चोराई चोराई के ना कुल अपने नैहरे पठावत रही। उ सच्चाई नाई बाटे, जौन तू सुनत है वो तू जौन तुहें सुनावा गा है। सच्चाई तो कुछ और बाटे, एक बार सुन तो लियो। का हो पतोहिया बच्चा, कैसन का तू सुनावे चाहत बाटू, सुनाओ। एक बार सभे देख लियो, ताक लियो और सुन लियो, देख लियो अच्छे से। तोरे बड़की पतोहे के लीला, कैसे हमरे बहिन के फंसाई हैं। देखो काकी, देखो, देखो, सुनो अच्छे से। अरे, ई बड़की का कहत बाटी कुल? सुन लियो काकी, हमार बहिनिया भी इहे बोलत रही कि जेठानी जी झूठ बोलत ही, जेठानी जी झूठ बोलत ही। हम पूछे आवत रहन, आवत रहन, लेकिन तुम्हें अपने बड़की पतोहिया के बतिया सही लागत रहा ना, तो सुन लियो, देखियो, तार बड़की पतोहिया कितना बड़ा गेम खेलत ही। कहत रहे ना बनवारी के अम्मा कि गलत की है, हमें रत्ती भर भरोसा नाई रहा कि छोटकी दुल्हन ऐसन कह सकत ही, काहे कि अपने बड़की पतोहे का हाल हम जानित है, तू भुलाई गयू न जनी का जनी कैसे है, ओकरे बाती में आई गयू। ए हो, ई तो हमसे बहुत बड़ा गलती होई गई। छोटकी दुल्हन चिल्लाते रह गई, बोलते रह गई, लेकिन हम उनका एक ना सुनन, एक ना सुनन, धक्के मार के उन्हें घर से निकाल दिहन। कैसे हम बड़की के बाती में आई गए, कैसे आई गए, हमरे कुछ समझ में नहीं आवत बा। बड़की भौजी का बहुत मन बाढ़ी का बाटे। अबहिन तक जबनिया लड़ा लड़ाई के सबके जौन पावत रही तौन बोलत रही। अब षड्यंत्र रचिया घर में आए, हमरे मेहरारू का एको महीना नाई भय, उन्हें इतना दिक्कत परेशानी होई कि खेला खेल के हमरे मेहरारू घर से बाहर निकाल दी। बनवारी बेटवा से ना अब बड़की दुल्हन के शिकायत लगावे का पड़ी। अबहिन तक बेटवा जानत नाई बाटे कि हमार मेहरारू कौन मेर के काव करत बाटी, लेकिन अब नाई बताई जाई ना तो बहुत बड़ा कांड होई जाई। सही कहत बाटे बनवारी का बप्पा, ई बड़की दुल्हन के शिकायत ना बड़के बेटवा सब काहे ही का पड़ी। सर से पानी ऊपर होइगा बाटे, बहुत ज्यादा ओकर कांड होत है। ए अम्मा, रस्ते में फोन कइके भैया से सारी बात बताई देवा जाई, जौन करे के रही भौजी के साथे भैया करिहैं। लेकिन अम्मा हो, चल के हमरे मलकिन के लिया लावा जाए। रोए रोए के उनके हालत खराब होई गई वही अम्मा हो। हे काकी, ई कुल के जरिए हार रहा ना, ई हार धइले हलो, हम ले आएन वापस करे, लेकिन हमार बहिन जौन कहत रही एकदम सही कहत रही, सही। जाए के लिया लाओ हमरे बहिन के। भैया सही कहत बाटिन, रोए रोए के एकदम से बेहाल होई गए होई हमार बहिन। ए काकी, हमरे सब गरीब भले है लेकिन बहुत खुश है। हमरे सब मेहनत कइके खाई थे और रही थे। चोरी चमारी हमार महतारी बाप नाई सिखाहिन और ना करबे। गलती होइगा दुल्हन, गलती होइगा, जौन तोहरे लोग के हम समझ नाई पाएन, तुम्हें और तोहरे बहिन का उल्टा सीधा बोलन। बेटवा गाड़ी निकाल और चल दुल्हन के लिया लावा जाए। हाँ हाँ बप्पा, आओ तोहरे लोग, हम गाड़ी निकालत हई, चला चल ले आवा जा मलकिन के। दुल्हन तू चल, चलो हमरे संगरिया, हमरे बड़ा डर लागत बाटे, कौन मुंह लगाए के हम अपने पतोहे के सामने जाई, लात मार के धक्का दई के घर से निकालेन है। दुल्हन हमार कहते रह गई, अम्मा हमार कौनो गलती नाई बा, नाई बा, लेकिन ई बड़की पतोहिया इतना पट्टी हमें पढ़ाई दीस ना कि हमरे कुछ समझ में नाई आए। पता नहीं हमरे अक्किलिया पाथर पड़ा रहा, जौन बड़की दुल्हन के कहे में आई गए। हम कहा अब एतना ना सोचो विचारो, जौन होई गए तौन होई गए। सबके साथे होई जात है कभो ना कभो गलती, तोरो साथे होई गए गलतफहमी, तो जाओ अब से माफी मांगो और जाओ लिया लाओ। तू नाहीं चलबू दुलहिन? चला काकी चला, हमहू चलित है, जब कहत हू तो चला, हमहू अपने बहिन के लिया लाइत है, चला। हाँ दुलहिन, चलवा चला, तनी बोल दिहु, समझाइ दिहु अपने बहिन के, और लिया लावा जाए। हाँ, हाँ काका, चला।